का बनवारी भइया, आज पार्टी वार्टी बा का हो? यह बूनी बदरी जाड़े में जौन है, पकौड़ा लइके और गिलास लइके बैठा है और बताया ना एक्कौ बार। अपुना जो तुहें लिहे के रहत, पिए खाए के रहत, तो संधन में बैठ के आराम से घरे तख्ता के लगे भौजी के साथे आराम से बढ़िया लइ लिया था। और हमरे सबका जो पिए खाए के रहे तो कहबा राजू पार्टी दिया, तब तू आराम से चला आवत, कहबा जा हो सुखे धनवा बेच के ले आवा, हे गेहुआ बेच के ले आवा अपने मेहरारू के चुप्पे। अब अपुना तू गजब के हा भाई, माने के परे बनवारी भइया। अरे ससुरऊ सुखे, तू सारे माछी हुआ माछी, चारों आरी भनभना करत है। तोहार नकुना बहुत तेज है, तू सूंघत सूंघत फट्टे पहुँचत है कुकुरवन की ना। अच्छा हे लखा, बहुत ज्यादा बोल्या ना, ठीक है ना? पियत है तो सोझे पी लिया और सुखो के पियाई दिया, बहुत ज्यादा घुर्रा ना, अंटा संटा वका बोलत है। तुहू तो जात है ओकरे लगा सूंघे। का बात यह है, तू बहुत सुखवा के वारी है? हमका लागत ओका सारे के पटाए के लइके गए रहू ना, यही के ता सुखवा के वारी से बोलत यह। लखा, बहुत ज्यादा आन तान जौन है, दुनिया भर के ताना न मारा, ठीक है ना? दवाई के गए रहन, तो उहे हाल यह तहार सबके, उड़ावे के चिरई उड़ाए दिया अंडा, बिना जाने बूझे केहू के बदनाम न करा करा। रहे दिया भौजी, हमरे वारी से न बोला। ये अपने पिए के मामले में कुछ भी कह सकत है। जात है हम, चला जाब भौजी, रहे दिया। हैं, उहे पकौड़वा बनाए है, उहे हमरे घरा पहुँचाए दिहू बस। ठीक है, ठीक है भइया, हम जरूर दे देबे। जात ही भौजी फिर हम। देख लिहा अपन सहूर, देख लिहा ना, तोहरे जाति सुखवा चला गा। तोहार इहे सहूर है, तोहार केहू से नाय पटरी खात। गाँव घरे में नात रिश्तेदारी, ससुरारी, पटीदारी, कहूँ तू केहू के न होबा। अरे चला, अब के हमहिन का हुअत बा सार, खात ही आपन कमाही मरी आन के अड़िया रे। यह देखा, यही मोटको के फोनो आइगा। पता ना के के है। हेलो, देखी तो। Hello, hello. हाँ, अरे अम्मा, अरे अम्मा, पाए लागी। हाँ, और सब ठीक है अम्मा। हाँ, हाँ। का करी अम्मा, ऐसे जाड़ तो बहुत होत है। हाँ, तोहरे हियाँ बरसत है? हमरे हियाँ बहुत पानी गिरत है, इतना पानी आज 3-4 रोज से मरे पानी के अम्मा एकदम गाज देहे हैं, दैवन मुस्तै नाय ना। हाँ, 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 हाँ। हाँ, सब भले है यहू, हाँ, हाँ, गवहियो भले हैं, यहीं बैठा है, हाँ। अरे मोटकी, ई ना बता इसके लिए तू आता है, माई जी के मुँह में नाही त हमार बड़ी बेइज्जती होई जाए। ए मोटकी कहुलराही के, एके भतार काटी कोनो भरोसो ना, ने कुछ भी कह सकत है। हाँ अम्मा, ठीक है, यहाँ ही जड़वा में बैठा है, हाँ। हाँ, हाँ, तो हमरे खिचड़ी आइ गए, हमरे जौन जेठानी रही मन के आइ गए, देवरनियो के आइ गए। अबहीं हमरे पिछड़ी भकाव हम आपकी बान्हू वान्हू ना लड़ुआ तिलवा ढूंढी बा। गदारे हमार रोवत ही मांगत है, लेकिन काव करी जौन है, उनका कही थी भइया आ जाए, बिहान आए, ऐसे ऐसे अम्मा ऐसे कह के पलझाए है, या तू अबकी जौन है खिचड़ियो बड़ी लेट करती है। हाँ, हाँ, अबहीं है तो हइये 10 रोज, लेकिन 10 रोज पहिले से खिचड़िया आई जात, लड़के खाए पिए लागत है। हाँ, लेकिन माने के परे अम्मा, तुहूँ गजब के हा। तब की जो आई रहन तो तुहका 10,000 दे के आई रहन कि अम्मा हो हमार बेइज्जती करायु ना, जो साता पाँचम बियाह के है यह, तो हमरे नाकी लिहाजी के ध्यान देहु। लेकिन तुहें हमरे इज्जत बेइज्जत के कौनो परवाह ना रहत कि हमरे बिटिया के ससुरे में कितनी बेइज्जती होए, कितना ताना बाना मिले, सास ननद देवरान जेठान सब ताना दियत ही। हाँ, जेकरे जेकरे नैहरे से आई है, सब अपने अपने कोठरी में ताला मारे हैं। मजाल ना है ना कि एक्को हमरे गदहरन का केहू लड़ुआ, तिलवा, गंजी, कौनो चीज केहू छिरकत हुए। हाँ, हाँ, तोहार दमदो ताना मारा करत हमेशा कि सबके आइ गए, हम भाई पटीदारे गाँव गंवई में जाइत है, सब कहत कहो, अब की तोहरे ससुरारी से खिचड़ी बड़ी लेट होती है, अब की अउबे ना है। सभी कहत कि का हो, अब की आए ना। हाँ, वनहु के सुने के परत अम्मा, काव करी। लेकिन अम्मा तू कोशिश किहू जल्दिए बान चान के पठयू, नाई हमार बड़ी बेइज्जती होए। रुपयो पैसा देई थी अम्मा, तब्बो तू हमार ऐन मौके बेइज्जती कराए दियत हो। अब का करबू, बुढ़ापा के तो शरीर हइये है, पिराए बथाए तो हइये, तो का करबू, हमका खिचड़िए न पठौबू। अरे, ऐसा ना करा कि खिचड़िए न दिया, न दियत हुआ तो नाहिन दिया का पहिलन बताए दिया करा। हमहिन चली आई, वहीं से आपन बान्ह छान ली, लइके गठरी तवावा करी फिर। हाँ, और ना केहू लवारा हुए तो फिर कहा हम इनका पठई, जइहा कहा वइहा इनका पठई दिए, ले अइहैं। अच्छा ठीक है, जब बान्ह वान्ह लिहू तो फिर बतायो, फोन किहू, हम इनका पठउबे। ठीक है फिर, ठीक है। और भैया भौजी हरे भले हैं? अच्छा, लड़िको है उनके? चला, सब भलेन चाही, ठीकै चाही सबका। हाँ, हाँ, भौजी हरे से ना बतायो कि हम तुहें रुपया देहे रहेन, नाहीं हमार बड़ी बेइज्जती होई। चला, ठीक है। हाँ, यहीं अउ बैठा है, पकौड़ा उकौड़ा लेहे खात है। अरे मटकी घौलराही, फोनवा काटि दे रे, तोहरे मुँहे कौनो भरोसा नाय ना। त अब्बे कह देबी कि जौन है पियत खात हैं, इहो हमार बेइज्जती होइ जाए। हाँ, हाँ। अच्छा ठीक है अम्मा, रखत है, फिर करबे जो खिचड़िया जो तैयार कइ लिहू तो फिर बतायू। हाँ, हाँ, एन्ने पठउब हम, जरूर पठउब। ठीक है, पाए लागी अम्मा। का रे मोटकी, तोका एका बताउब जरूरी रहा कि गवहिया हमें ऐसे ताना मारत रहे, ऐसे बोलत रहे है? ई तो हमार तोहार आपस में मियाँ बीवी की बात रही, ई सब बुराई करब जरूरी बाय रे, हैं? ई तो हम इतना दाबे रहे, नहीं तो बताइ देतिस कि दरुइयो पियत है। हाँ, तो और का, बताइ देबे करबे कि पियत खात है, तोहार ऐसे करमे बाय कहे लायक। हाँ, अरे तू जौन है भारे में भूजे लायक है, ऐसे ना है, तुहका जे न जाने उहे, जे तोहरे साथे रहे ना, जेके जिंदगी कटे उहे जाने, तू कम ना है। हाँ, तू भूजा भांटा है। और काहे के ना बताई, जो तू हमका रात दिन ताना दियत अहा, तो हम बताई ना, अपनी माई से ना बताई तो केसे बताई? तुहसे बताई? तोहार माई हमार एक्को सुनिहै ना, तोहार माई सुनिहै ना तू सुनबा। हाँ, तो बताउब तो हइये हम, काहे ना कही, बिल्कुल कहब, जोर जोर कहब, चिल्लाए चिल्लाए कहब, जौन हमार करे क होए कइ लेहा, ठीक है ना? अब बहुत ज्यादा लागा ना, ना अब्बे इहे गिलसवा उठाई के, अब्बे हम यही अगिया में दियब डाय, जौन लइके बैठा अहा ना, अब्बे तू तरहथ होइ जाबा, सुखोक नाही देहा, अब्बे तोहरे अर्थे ना आए। अरे भैया, ई काव कहत बा? चली भैया, माहौल है बहुत गरम। चली संधे में उठाए के आपन खाए पी ली और दमदमान चली बिस्तर लइ ली भैया, होइ के बा एकदम संध्या अंधियार। आ नाही ते मटकी कौनो भरोसा नाय न भैया, ई ताव ताव नाय देखत, अब्बे उठी जाए और सब यही अगिया उगिया में झोंकि दे, जाने। और जौन ई बनई वनई बाय ना पत्ता गोभी के रोल वोल, ई सब अब्बे होइ जाए भैया सब बेकार और जुड़ाई जाए, हैं, कौनो अर्थे आए ना। हाँ, तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। अगर आप सभी को पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी सब्सक्राइब कर लीजिए और घंटी को दबाना ना भूलिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। और यह वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया है, कृपया इसे दिल से ना लें।